ई बतावत जा, तोहरे समन एकदम जोजन कइ दू बहिनी निसरत निसरत। अउ आज केतना भीड़ होए मंदिरिया पे। आय, दर्शनो कई मिले? हमका त नाय लागत बा आशा। लागत बा आज बहरवे से चली आवे क होए, माता जी का दर्शनो न होए, पूजा पाठ के झंखे। हम नाय जिज्जी, इन्हीं दखिनाही, इन्हीं भोर करत ही सजत सजत। पता नाय कवन सजाई ये सजात ही, जैसे लागत चौके बैठे जाए के बा। निकरहिन नाय अउती जल्दी जिज्जी, निकरहिन। 1 घंटा से हम खड़ी है इनके घरे। जानो, अब का निकरे, अब का निकरे, अब का निकरे, अब बहिनी है तो भोर कई दिए थी। कहाँ बहिनी, पहले हमहिन का 12-1 बज जात रहा तैयार हुए मा, और कहाँ अब तोहरे से नाय तैयार हुए हो तू। अरे जिज्जी, हमें तैयार हुए में तंचो देर नाय लागत, लेकिन हमरे घरक झमेलवे ऐसे बा ना कि जल्दी निसरही नाय मिलत। अरे बहिनी, केकरे घरे झमेला नाय रहत, सबके घरे रहत है। अरे जिज्जी, तब तोहरे सबके घरे चराऊ बा, जैसे हमरे घरे अंधेर भय बा। अरे जिज्जी, कैसो कहियो, कैसो कैसो बुढ़िया से बच बचाई के तो हम तैयार होइके निकरेन। ना तो भतरा काटी देख लेत ना तो अब्बे जवन करकच मचावत, जवन करकच मचावत कि जान ला घरे से निकरे के रोजी न होते। जानू, काव करबे करी, ओकरे चुप्पे चुप्पे तो हम तर तैयारी किहन है। जान ही न पावे उ जौने। अब देखा माता रानी जाने देखा जान पावत है कि ना। ए बहिनी, ई सबके घरे कहानी हुए, केहू के बूढ़ा बुढ़ऊ सुबीते नाय हैं। हमरे वैसे हैं बहिनी, हमरे हो, लेकिन हम उनके सबके बात के ध्यान नाय देइत। एक काने सुनी थे बहिनी, एक काने निकाल देइत है। चला चला बड़की जिज्जी, नाय तो बहुते देर होइ जाए आज। अरे जिज्जी, अब तो तीनों जनी इकट्ठा होइ गई, चला हाली हाली। अब का इत्ते का गोरती हो बहिनी, भोर करैया हो, का रतिया जाबू? ये हमार माई लोगन, कहाँ निकरे हऊ चुप्पे चुप्पे सब जनी ई सजाई तुलाई कई के, आय? कहाँ धावा बोलबू आज? कहाँ हो, कहाँ, कहाँ पियारे के माई लोगन, आय? कहाँ तुलाई भय बा तोहरे सबके? कहाँ निकरी बाई तीनों घोड़ी नाचे की ताई? हमहू से कह करके पूछत आछत जात हियो, आय? कि ससुइया रे, दुश्मनवा रे, मंदिर जात हई, मस्जिद जात हई, मरे जात हई, जिए जात हई, एको आकर कदनी कहत गऊ हमरे घर से घरा मा, आय? तुर के बिटिया लोगन, कहियो तोरे सब पूछत आछत हो? न चाय, न दाना, न खाना, न पानी, इनके सब कई देखा। पतुरियन की नाय सज धज के जात यही मंदिर ये सब ही। घरे में भगवती ना आई, हैं? घरे में पूजा पाठ ना हो सका, सब मंदिर ये जात है। तोरा सब ही मंदिर जात हो कि सबका देखावे जात हो आपन पतुरपन कि देखा हम कैसे पतुरिया की ना सजी है। दुनिया के मनई भूखा प्यासा अपने घरे करत है, माता जी का बैठाए मनई पूजा पाठ कई लिए से होई गए। इनके सब कई देखा, अब पूरा दिन मंदिर में बितई है जाए के हुआ, नचिए हुआ जाए जाए सब जनी। हमें सब यहाँ बैठ के उपवास करी, तारा गिनी बैठ के सारा दिन। हमरे भूखी प्यासी क्यों ना आई ना कि हाँ लावा एक रोटी पोए के धई दे बुढ़िया, और बुढ़वा सब खाई लेई हैं। अरे बहिनी, अब का होए? अब तो जौने बतिया के डर रहा, उहे बतिया होई के। सोचत हन बुढ़िया भतार काटी न देख पावे, अपने सोन कल्ले में निकल चला जाए। और देखा, ई पहिले ना पहुँची राक्षसनिया से। अरे हमार जीजी, ये ताकत रही होई है टुकुर टुकुर बैठी के कौवन की नाय कि कब ये सब घर से निकले, कब हम चली बिलरियन की नाय रास्ता काटी इनके सबके। अब का हुए रे दादा, अब तो ई बिलरियन की नाय करिए, बिलरियन की नाय बहिनी रास्ता काट दिहिस। ई भतार काटी बुढ़िया मरियो नाय जात कि मरी मोराई जाई। अरे मोरी दादा, ई बहिनी रे बहिनी, गजब भतरा काटिन ये, जात हैं ई सज बज के, एक्को वखरवा हमसे नाय पूछती है नने। अरे जवन मन कहत तौने करत ही, हर दूसरे दिन, हर दूसरे दिन रंडीवन की नाय सज सज निकल लिए जइहे जहाँ मन कहे तहाँ। एकदम अपने मन के होई गई, गजब गब्बर दीदा होई गई इन्ने के। इन्ने के दीदवन तो तंचो डर लिहाज हइये नाय ना कि दुनिया देश हमका काव कहे। घरे बूढ़ी बूढ़ा एक बूंद पानी बिना तरस तरस मर जाए मूड़ पटक पटक। और ये सब मंदिर जात हैं, देवता पूजे, देवता मंगन करे जात हैं भतार काटो। अम्मा होई बतावा, हमरे सोन मंदिर में तो जात है पूजा करे, आय? कहूँ घूमे तो जात ना है कि तुमसे ना बताएन। हम कहेन आए के बताई देबे, और तोरा सबका तो मंदिर संदिर जाए के नहीं ना, तो हम कहेन ला हमरे तीनों जनी चली जाई, पूजा पाठ करके आई, तो बताओ तुमसे प्रसाद वरसाद लेके। जा, जा तुर्कन के बिटिया लोग है, जो मैं कहे तो उनका हम जात है, जाते चुप मार के वल्ला, जानू कि ना। अरे बहिनी, कैसे कैसे जान ला फुर्सत पाएने बुढ़िया टुढ़िया से। अब कोहा जीजी, अब तो भोर होई गए, अब का होबे करे मंदिर जाए के। और सुने है कि हमारे दादी वादी कहत रही कि दोपहरिया सुपहरिया में कहूँ घर से निकले के ना चाहिए, वो इतना सज बज गए, हैं? मान लो कि कहूँ भूत प्रेत पकड़ लिए तब का होए, लेने देने पड़ जाए बड़की जीजी। आय भग ललकी, ऐसन थोड़ा हुआ था। अब न भूत न परियत हमका क्यों न पकड़ी हैं? जानू, अरे हमरे जवान जवान लड़किया बच्चा होई गए, तो हम भूते प्रेत के डरावे बहिनी, भाली भाई तहार। ए जिज्जी, एक ठी गाना वाना गाय ले तू, ऐसे सुन सराय होई बा, बुढ़िया तो अब तो गए। चला बहिनी शुरू करते, तोरा सबके तो मुँहे डोरे न टूटे, हम इनका शुरू करे के पड़े। अढ़ेवल के फुलवा गाना बजाना बाद में होई, पहले चला पूजा पाठ कई आवा जाए। अब भूखो लागत बाटे, देखत ही दुपहरिया होई गे बहिनी, अबहीं आलू आलू पता नाय उसने उसने है बूढ़ा उढ़ा कि नाय। अबहीं चल के ओका छीली, भूजी, काटी, तब जाए के कहूँ पेट में जाए, नाय तो बहिनी फरहरिया का होए। अरे बड़की जिज्जी, उहे तो सगरो टेंशनवे होई गे बा। आ बहिनी, एक बाटे कुंटल आलू मंगाई ले हई, 50 किलो आलू मंगाई ले हई, जानू, और जौन बाटे 10 लीटर दूध मंगाई ले हई। अब एक धई देब एक बटुला उसिन उठिए, और ओकरे बाद बहिनी ओका छोल के, निकोल के, भूज के, भर के बढ़िया, और बहिनी 10 किलो मूंगफलियो मंगाई ले हई, मूंगफली के दनवा, जानू, और दूध धई देबे एक भदेला, चाय होई जाए, और बढ़िया नामू नामू खाई ले खोए। अरे जिज्जी, का कही कलिया जौन बाटे, सेउआ उआ नाई खरीदू ना, सेव खरीदू ना, केला ठेला भरी भरी के आए रहा, दसन ठेला ले आए रहा बड़की जिज्जी, हम तो खरीदेन भाई। अरे हमहू खरीदे हई रे बहिनी, हमहू खरीदे हई। आ जान ला बोरन निचकाए तो केला, बोरन निचकाए सेव, और बहिनी कराई लइया दुई झोरी, दुई झोरा। आ बहिनी 4 किलो हम पेड़ो खरीद ले हई, जानू। अरे बड़की जिज्जी, हमहू कुल खरीदे हई, मूंगफलियो खरीदे हई, और पेड़वो खरीदे हई, केलवो खरीदे हई, सेबवो खरीदे हई, और अलुइयो, और अरुइयो, कुल हमरे उनके चिंकू के पप्पा लेके आए रहे हैं। ई कुल सामानवा तो दुआर में आए रहा, ठेलवा पे हम खरीद लेहन है। अरे जिज्जी, बहुत बढ़िया किहू जौन खरीद लेत गऊ। ना अब तो जय दिन नवरात्र रहे बहिनी, दादा का मोल कुल चीज मिले, दादा का मोल। आ जान ला कि 2 किलो पेड़ा खरीदे हई बहिनी, अब जान ला चली जाए पूरा 10 दिन तक, जब तक नवरात्रि खत्म न होई जाए। अरे दखिनाई, तै 10 दिन खाबे, हम तो 1 घंटा में खाई के पानी पी के हजम कई लेइत है। तू 10 दिन चलाबू। अरे बड़की जिज्जी, गजब कहती हऊ। अरे मतलब कि भूखा पियासा रहे तो जौने पावे तौने खाई डारे। आ चुप मारे रहा जा तू बहिनी, तोरे सबही। कम से कम भूखे पियासे तो बढ़िया बढ़िया खाए के मिलत है, नीक नीक काजू बादाम। अरे बहिनी, हम तो काजुइयो बदमा मंगवाए ले है 3-3 किलो काजू बादाम, और बढ़िया दूध में डाई डाई पीस पीस गरमाए गौराए खौलाए खौलाए बहिनी पियब, ताकत होई जाए जानू, और ना तो बहिनी सुखाए के राहठा होई जाए तो राहठा नवरात्र भर में हम। अरे हमहू मंगाए रे दखिनाई, कद्दू बप्पा का भेज के हमहू एक एक बोरिया मंगाई ले आई कुल चीजिया। और बढ़िया जान ला दोनों टाइम काजू बादाम दूध में बढ़िया खौलाए के चीनी डाल के बहिनी, और जान ला कि बहुते ताकत होए ओसे। का कुल का खाए पिए बहिनी जनाए नाय पड़ता कि भूखी पियासी है। एक तो दूसरे माता रानी के धरी देह रहत है, उनके नेवता भूखा रहा तो जनाऊ नाय पड़ता कि भूखा पियासा है। लेकिन अब भाई टाइमिया हो तो खनवा खाए के तो भूखिया तो लगबे करे। आ नाय बहिनी, जवन मनसे दू है कि रिरियाई के मर जा, लेकिन एक तिल लावे वाला ना है। अब भूखी पियासी रहा बहिनी, तो झक मार के लइके आई है। जाना तो जिज्जी, सोचत जाते कि अब्बे ना लाए के देबे, ना खइये पिए ये सबही, तो पूरा घर कमवा के करे? यही नाते बड़की जिज्जी झक मार के उनके सबका लावे के पड़त है। अब अपने खुशी से नाय लौटे वै सब, एका जानी ला। सही कहत है रे दखिनाई। अब बहिनी, हम तो जान ला अपने कलुआ के बप्पा से यही नवरातन भर में खूब बढ़िया बढ़िया आइटम मंगाए मंगाए खाब।